गोड़ धरत है जीजी। खुश रहा ललका, खुश रहा। ए हरिया कहाँ गई रहू जीजी, हाफत डाफत आवत हो? का बात बा, बड़े सबेरे सबेरे ठंडी में तू निकली हऊ? ए बहिनी ललका, गए रहे प्रधान किहाँ, राशन कार्ड बनवावे के रहा, तौन प्रधाने न मिलत है। रामदेव बताई बहिनी, 2 महीना से हर भर टहरत है, एको काम नाई होता हमार। अरे मोर जीजी, तोहसे का बताई, ऐसे हमरे बूढ़ा के वृद्धा पेंशन बनवावे के रहा। हमरे सलोनी के पापा पूरा काम काज छोड़ के 2 महीना ले दौड़ेन है, कतौ सेक्रेटरी के लगे, कतौ ब्लॉक पे, कतौ तहसील पे, मोर जीजी तब जाए के बना है। ऐ जा बहिनी, सबका उहे हाल बा है, का कहे। जानू ललका, आवत रहे रस्तवा मझिलकी काकी मिली रहिन, बतावत रहिन बहिनी, अउ बतावत का रहिन, बतावत बतावत लगिन रोवे, कहत रहिन बहिनी, कहत रहिन हमरे लैटरिन आए रही, प्रधनवा हैजा काटा खाई ले गवा। अरे जाए मोर जीजी, वो तो एकदमै गरीब दुखिया रहिन, उनके तो मिले चाहत रहा लैटरिनवा। सही कहू ललका, गरीबकन का कहाँ सुनवाई बहे है। और 2 दिन से हम उठत है सबेरहा से, चाय बनाए देते, लड़कन उहे टोस फोस लाइस आइस खाए लेथन बहिनी। एको काम धंधा कुछ करी तोरित नाई, खाना पीना नाई बनाए पाइत, उहे सबेरहा निकल जाइत है कि बन जाते राशन कार्डवा। अरे जाए जीजी, प्रधान भेटाने नाई का? जाए मोर बहिनी ललका, का बताई तोसे, 3 दिन से सबेरे से दौड़त है, प्रधाने न मिलत हन। तो हम कहे आज हमके फोन नंबर दे, फोन लगाए तो प्रधान कहेन कि ऐसन हो जा सेक्रेटरी के लगे। अरे मोर बहिनी, गए सेक्रेटरी के लगे, सेक्रेटरी कहत है जा फलाने कोटेदार के लगे। ऐसे ऐसे बहिनी हम दौड़ मारत है, का कही, ऐसे ऐसे दौड़ाए रहा मोर बहिनी, केहू कामे नहीं करता है। अरे मोर जीजी, अब हाँ इलेक्शन आ जाए फिर देख, पूरा दुअरवा मोहरवा काड़ी नहीं कहीं, ए मोर चाची, ए मोर बहिनी, हमके ओटिया दे दे। यही दाई हम पूरा गउँवा के नकसवे बदल देबे। तोहे कॉलोनी देवाओ, लैटरिन देवाओ, हे करब, हो करब, कुल मार बनवाए नहीं। ऐसन बोलत हन मोर जीजी। पेंशन देवाई देबे, राशन कार्ड बनवाई देबे, गउँवा के विकास कइ देबे। मोर जीजी न जानी का का कुल बनवाए नहीं हुआ समय दहिजरक नतिये। ऐ जा बहिनी, उहे समय पावे त हमार सबे गोड़वो धोई पीनावे। और प्रधनिया पौते मान जना उनका सबे कखिए उलट जात है। प्रधान कह रहे निकती पारी तोहे कॉलोनी दे देबे। 20 दिन होइ गए जीजी दौड़ाए रहन, कतौ कहथन आधार कार्ड लियावा, कतौ राशन कार्ड लियावा, कतौ ऑनलाइन करवावा, कुछ पता नाहीं चलत है। ऐसे करत हन बहिनी, ये सब ऐसे करत हन। जेकरे जरूरत बा, ओके न देही, और जेकरे भरा जोरा बा है, उही के देही बहिनी, उही के सुनवाई बा है, हमार तोहार नाय सुनवाई बा है। ऐ का बताई मोर जीजी, आज कई साल से छपरा लटका बा हमरे घरे के आगे। और मोर जीजी, ये दैया गर्मिया में हनिया आए रही ना, उड़ के छपरवा जाए के निमिया पे लटक ग रहा। और मोर जीजी, बरिसिया में ऐसे खनवा बनाई, कुल करहिया में पनिया भर जाए, भतवा में पनिया भर जाए। मोर जीजी, कैसे कैसे हम खनवा बनावत रहे। और ये समय तो इतना कोहरा, इतना ठंडी लागत है, पूछा मत मोर जीजी। जाए मोर बहिनी, गरीबे कतौ सुनवाई उनवाई बा नाय। जेकरे नोट बा है, जेकरे कुल भरा पूरा बा है, उही के सुनवाई बा है, समझू ललका? जाए मोर जीजी, गरीबे का हक मरही ना, ये सब एक कभो परापत न होए। हाँ, ये सराप रहे गरीबन के, कभो न परापत होए। ए जा ए मोर बहिनी, ऐसे ही होए, दोबारा के वोट मांगे लाए न रह जाई अब ये सब। जा ए मोर जीजी, हर महीना हमके रसनवा देत रहा कोटेदरवा, ये महीना हमें रसनवा नाई देहिस। कहा था कि जा, ये दाई राशन नाई आई बा है। अरे बतावा, हर महीना हमार रसनवा आवत रहत, ये महीनवा में का होई गया? हैं? गरीब एक तू हक मारबा, मार ले। जा ए मोर बहिनी, हमें तोहे गरीब समझ के ऐसे परेशान करत हन, ऐसे मुच्छत हन हमसे तोसे। जानत हन इन्हन गरीब हन, कतौ जइही न, शिकायत करही न, और हमार पोल खुले न, ये हाल लगा बा बहिनी। जा ए मोर जीजी, अगर ये दाई हमके कॉलोनी न मिला और ये महीना के हमके राशन न मिला न, और इतनी पारी जब वोट मांगे यही तो उहे गोजी ले ले, उन्हें सबे मारब और दौड़ाब, दुआरे केहू हिठे न देबे। जा ए मोर बहिनी, हम तो सोचित है कि जे जीते प्रधान बने, ओके गाँव को विकास करे चाहे, को बढ़िया बढ़िया नया नया योजना आवत है तो कुल काम करे चाहे, ऐसे पब्लिको खुश रहे और उन्हों सब खुश रहे, गाँव को विकास होए। ए जा ए मोर जीजी, अगर ऐसे विकास करे ने, ऐसे काम करे, तो अगला वोट आवे तो मनई उन्हें सबे खुशी खुशी वोट दे, फिर उन्हें सबे प्रधान बने। यही बात पे बहिनी हम तोहे प्रधानी के ऊपर एक गाना सुनावत है। गोरिया कूद पड़े हम घाटी भरे पानी में, चेटा लाग दुकानी में ना। ओ गोरिया कूद पड़े हम घाटी भरे पानी में, चेटा लाग दुकानी में ना। खूब कहू जीजी, खूब कहू। अगर कूद गएन प्रधानी में, अच्छा काम नाई करेन तो समझो उनके चेहटई लागे, चेहटई। ठीक बा भैया बहिनी, अब हम चलते हैं अपने घरे और जाते जाते हम तोहसे कह देते भैया रे, अगर हमारे चैनल पे नया हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ले और लाइक शेयर कमेंट जरूर करिए। हाँ भैया बहिनी, हमरे चैनल के नाम है बनवारी काका टीवी, सब्सक्राइब जरूर करिए भैया रे।